जौन जौन इतना लड़के होइ गए, जौन परेशान हो बहुत। हमरे घर के पछोरा कहने ट्रेन के पटरी गई बे, और ऐसे गई बे, अब 12 बजे राती के ट्रेन खटप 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 आ जात है, और हम उठ जाए थे। जब उठ जाए थे ना, कुछ काम काज रहत ना है, कुछ हमरा सुझात ना है, उही पे हम जुट जाए। चुप रहा, बस यहाँ। तू बहुत बाहर दिया था नहीं। चुप, कोनो बात बोला जी। अब भाई, इतनी गर्मी परत बा, सरवा, जाए बा, यही नेवतौ बाटे, बियाहो परिया बाटे, जुगाड़ भ बाटे, चला जाए। ए मलकिन, मलकिन, अरे, अब तू दाना पानी दे, तू कुछ खाए पी के जाए, बाटे उटे, नेवतवा, अब। काव है, कब चिल्लात है, बोलावत है? बताओ, काव चिल्लात है? अरे, कब से बोलावत है, तोरे समझे में ना आवत बाटे। हाँ, बतावा। जवन नेवतो छपा के लाए रहे, हाँ। नेवतो दे जाई, बाँटे आई। अच्छा, ठीक, हम जाते लेके आई थे। हाँ, जा। अरे, नेवतवा लेके आवते न जल्दी रे, यहाँ ले जाते घरा में। अच्छा, ला, नेवता लेके आए, ले। हाँ। जानते हैं, पहले मैं नैहरे नेवता जाए, हमार बहिन आज के दिन से लखत बाटे, हमार दीदी के नेवतवा ही ना आया है। तो आप पहले अपने ननियौरी, अपने बहनियौरी, अपने मौसियाने, वो तोहका मची बाटे। तोहरे नैहरे, तोहरे बहनियौरे सकता हूँ नेवता देब, ठीक बा, लेकिन पहले हमरे भाई शादी परा बा, हम पहले अपने ननियौरे दई देई, पहले नेवता वहीं जात है, ठीक बा। और एक बात और सुन लो, तोहरे नैहरे, तोहरे बहनियौरे, हर जगह नेवता देब, लेकिन एक नेवता पे एक जने अइहैं और किच बिच लइके अइहैं, तुरंत खदेड़ देब। काव कहे है के? बतावत है, हमार बहिन आवत है के काम धंधा कुल करत रहत है के हमेशा को नहीं बैठत ना है हमार बहिन। तोहार बहिन आवत है के सिर्फ गद्दा पे उनका कचरे के चाही, दुनिया के लड़कियां कहिए पैदा करे हैं, उहे लइके आवे में जो कपार कचाहिन करे रहत हिनके। ठीक बा, जात है जौन बाटे, सकतो नेवता दे के आवत है, ठीक है? तोहरे बहनियौरे, तोहरे नैहरे, सकतो वैसे दे के हम चलावत है नेवता, ठीक बा? और पहले अपने मामा के दई जाई। हाँ, जा दई के आवा। वैसे लौटे, वैसे नेवता दे के चला आई। हैं? हाँ, ठीक, लेकिन समझाए रहो उनका सबका, पहले फोन कर लो। तू जात है नेवता दे, अपना बहन समझा दे, खाली लड़के लग जे नहीं, ये जो कचाइन करता, छिची बिची करे रहा है। जा दई के आवा नेवता। चलो, ठीक बा। अब ऐ सरवा, इतना घाम होइ बाटे, वही घाम में नेवता बाँटे जाते। अरे देखिए जौन बाटे, नानी। साला जौन बाटे, ढेर दिन हो गए रहा आए, रस्तवा हम गए भुलाए, कहियो रास्ता बाटे। एकरे पहले जौन बाटे, हम देखे रहे, ई रस्तवा जाए कि ई जाए, ऐसे चली। अब पूछत पूछत जाए पड़े। चल। हाँ, इहे रास्ता है के। अब ही समझ में आई। ए, सारा कुल बदल गए जौन बाटे गाँव। पहुँच गए है नानी खिए। बस ये घर आया। हाँ, हमरे नानी घर ही है के। हाँ, वहीं। बहुत गर्मी होत बा, एक तो लाइटियो कट गई बाटे। चली, दो घूंट पानी पी। ए, बहुत गर्मी बाटे, रे राम हो, इतना गर्मी, इतना गर्मी, कुछ खाए मन के ना। गर्मी एकदम हालत खराब कर देला। आह, बहुत गर्मी भाई, बर्दाश्त ना होत बा गर्मी से। तो बेनवा रहन लड़के, का जानी कहाँ धइ देहन बेनवा वनवा, इतनी गर्मी है। ये मामा घर पहुँच गए बाटे। ये देखी घर के बा, आए बाटे। हमरे मामा मामी देखाते ना हैं। चलिए देखी घरा में। मामा नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे भाने। हाँ मामा। कैसे चला हो भाने? और ठीक, और का हाल चाल बा मामा? ठीक तो बा। ठीक ठाक बा? हाँ भाने, सब ठीक बा। हाँ। और कैसे चला है? अरे मामा, नेवता लेके आए रहे हैं। नेवता लेके आए रहे हैं? हाँ, वो तोरे छोटके बहनों के साथ ये पारी में ना। अच्छा। हाँ, तो हम कहे पहले नेवता जौन बा ननियौरन जात है के। हाँ। तो हम कहे चला चली, और रास्ता उस्ता बहुत बदल गए तोहर गाँव देश। बहने, ऐसे ना, कुल समय देखत है, सबके घर दुआर बन गवा, तोसे नीन नीन ही जियाए पखाए, तोका सबका बड़ा कइ देहे। हाँ मामा, जब छोट भाई रहे ना, तो हम ना यहीं रहते ही रहे हैं। जब से बड़ा होइ गए, तब से हम यहाँ देखाई न पड़े कबो। जाना मामा, जब छोट छोट रहे ना, तो हम ही रात दिन ही पड़ा रहत रहे यहीं के, तो हमका खूब टाफी बिस्कुट और पैसो देत रहा है के, रात दिन ही पड़ा रहत रहे है के। और जब से सियान भए, अपन घरे दुआरे होइ गए, तब से देखाई न पड़े। ई मामा ने सदिये पड़ गए ना, तब आवे के पड़ गए। सुन नहीं के, नीन नीन रहे ही, नीन ही तोका सबका पाल लाए। ओकरे बाद जौन बात है, जब भी नंगा ना मामा, मामा वो टाफी लेबे, बिस्कुट लेबे, कुल लाए लाए खियाए। जब कोनो चीज परत होसात है, तब आवत है मामा के लगे। तो आज नानू मर गए, नाना मर गए, एको ना आया देखे घर दुआर कैसे बाटे, चला मामा कैसे जियत हन कि मरत हन, एको ना आवत गया देखे तो सबे। हम सब कैसे जियत है दोनों परानी, ओका हमन से जानत है। मामा हो। हाँ भाई। हाँ, नेवता ला, और हम जात है भाई, जाए के बाटे मौसी किहाँ ना। हाँ, हाँ, हाँ। मौसी किहाँ जाए के बा, और हमरे फुफ्फू किहाँ जाए के बाटे। अब निकला है साथ में, नेवता दे दी, ला, नेवता पकड़ा। और सुना, ए बहने, पानी वानी पी ले तब जा। अरे बाबा। अरे, देखा तो यार, कितनी गर्मी है, पानी वानी पी ले तब जा। पानी वानी पिए है मामा, हाँ? पानी वानी ना पिए, चल भाई, ठीक बा? हाँ, तो अरे रसगुल्ला छेना खियाओ खुद, तुरंते बैठता, चला वैसे महू आओ, वैसे महू भाग ले। आया, आया मामा। हमहू वैसे भाग ले, जा। देखा सासू, छोट छोट रहन, आए नेवता दे चला गए, हमरे हियाँ पानी ना पियन, एकरे बाद जौन बाटे, जैसे करे वैसे महू करब। इनका सारे के बताई थे हम। चला बताई थे। मामा किहाँ नेवता दई आई है, चलिए अब मौसा किहाँ। मौसा के घरा हमरे यह पहले कच्चा रहा, इतना बड़ा पक्का बनवाए लिहन। हमका लागत बा उल्टा सीधा पेला तबे बनवाए लिहन। चली देखी मौसा वैसा बाटन कि ना, नेवता दे बगल होई। मौसा, ए मौसी, मौसा। कौन है रे मौसा मौसी चिल्लात है, आय? अरे भैया, तू है जा? नमस्ते मौसा। नमस्ते, नमस्ते। और भले बाटा? अरे भैया, ठीक बाटी। का वो झोलवा में ले आए? ए मौसा, वह छोटके भाई के बियाह पर अब ना नेवता लेके आए है। अच्छा, तब आज मौसा के याद आए का तुमका? नाही मौसा, ऐसन बात ना है ना। अब शादी पड़ा भाई याद आउबे करे। एकरे पहले तो ना आए कबहूँ आया। मनई बियाहन गौने पूछत है जल्दी। जाना मौसा, हाँ ला, नेवता ला, और आया, हाँ, और मौसी उसी के लिए आया, आया। ठीक बा? चला, तो ठीक बा। अच्छा, हम जात है तब, हैं? चला। अब हम बुआ की हम जाए बा अपने। जा, हाँ? जा, ससुरारी ना गए का? नहीं, हम कहे पहले मामा के दई जाए नहीं तो, और मौसा के दई दी, तब जाए बुआ के, तब अरे, जा। पहले तो ससुरारी जाए, सढ़ुआने जाए के रहा है, पहले ई सब, तब मौसा नाना नानी सीधे चाहत रहा है। हमसे मेहरारू झगड़ा होइ गया, मेहरारू कहे पहले हमरे नैहरे जा, हमरे बहिनियरे जा, हमके पहले अपने मौसा के, मामा के सही चलत है बेटा, सही चलत है। हाँ। जा और कहूँ पहुँचा जा, पानी, पानी पी ले। ना, पानी वानी ना पिए मौसा, जात है, हाँ? ठंडा मंगाई पी। नहीं, कोई ना, कोई ना, हम जात है। जा, जा। चली, अपने साढ़ू खिए दई दे नेवतवा। अरे साढ़ू भाई। अरे भाई, भाई, नमस्ते, नमस्ते, नमस्ते। नमस्ते। और बताओ, का हाल चाल? ठीक बा। घरे आवत रहे हैं, वो तो जना दिखाई पड़ा रास्ते भाई में, तो हालन नेवता लाई ले। आज बड़ा सुबेरे चापा चला जाते घर, का बात बा? अरे भाई, घर में साली पड़ा बा ना। ठीक है, तोरे? हाँ, छोटके भाई के। अच्छा। तो हम कहे जाई नेवता दई आई साढ़ू के। ला, और जोन बाटे समय से आया और साढ़ुआइन के लिए आया, आया। लड़का बच्चा और सब आवत जाए, ठीक बा? चला ठीक भाई, कौनो बात, लेकिन घरा चलता ना बे। का नाम के सढ़ुआइन तोहरे कहिए कि जीजा के लिए कि नहीं आया। साढ़ू का बताई, इतना नेवता मतलब बांटता ही बांटत, पानी पियत पियत हम जान ले अघाय गया है यार, हैं? पानी पियत पियत सकता हूँ। तब भाई देखा, अबे कुछ कहिए सढ़ुआइन तो हमका कुछ कहा जिन। ठीक ना, कहीं जीजा आया ना है, और वहीं से रास्ता में तू देख नेवता चला गया है। सढ़ुआइन से हमरे बताए दी है कि बहुत इमरजेंसी में रहना है के, और नेवता हमका रास्ता में दे के चला गया नहीं के। ठीक भाई। हैं? बताए दी है। बहुत लोड बाटे, बहुत भाग दौड़ बाटे, एक तो गर्मी इतना बाटे, हैं? वो जोन बा साइकिल से नेवता बांटत है, हैरान होइ गए, जान ले एकदम से। ठीक, ठीक, ठीक। हैं? हाँ, आया। भले मिल गया रस्तवा में। अच्छा, हम जात है तब, हैं? जात है? हाँ, यहीं से हम चला जात है। अरे राजू। हाँ। अच्छा, चला, ठीक बा। हाँ। चला, तो मिला ले। हाँ, हाँ। चल, ठीक बा। हाँ, आवत जाया। ठीक, ठीक, ठीक। चलिए, हम जाई, फलाने के पैसे दे के रह दे आई। अरे, अरे भाई, नमस्ते। और ठीक है? नमस्ते। हाँ, हाँ, ठीक बाटे। और अम्मा भले हैं, भौजी जी सब ठीक है? हाँ, एकदम सब ठीक ठाक बाटेन। और हमार भतीजे ठीक हैं, भतीजवन? हाँ, हाँ, सब ठीक ठाक बाटेन। ओ, बहनी आए रहे नेवता लइके। हाँ। कहाँ गए जीजा? गहन कामे। कामे गए हैं? बाटेन नाहीं? नाहीं, बाटेन ना, गहन कामे, शाम के अइहैं 6-7 बजे। हाँ? हाँ। अच्छा, चलो ठीक बा। अगर आ जइहैं ना, कह दू कि आए रहन भैया, नेवता उवता दे के गहन, और ओकरी बाद जौन बाटे, लड़किया बच्चा सबका लिया के आओ, हाँ? सबका लिया के आओ। हाँ। हाँ। नेवता। तो हम जात हैं, हैं? ठीक बा। हाँ, भाई, बहुत नेवता बांटे के बाटे, एक तो तनी गर्मी पड़त बाटे, हैं? जात हैं। ठीक बा। भाई, नमस्ते। नमस्ते। कहाँ गऊ हे मलकिन? कहाँ गऊ हो, सुनत ना हो? हाँ। ला पानी ले आवा। आवत है। आवा जल्दी। आइया भैया आए रहने। हाँ? नेवता लइके आए रहने। हाँ। हाँ, तो कहा तुम जल्दी जल्दी कुछ सबका लिया का बा? बियाह सारा करी का? और का? तब इतना तो लेके आ रहने की। तब हमको बोला है? सबका ये कोई लड़के बच्चे कुल में सबका लिया चलब। आज है ना? हाँ। अरे, तब तो बड़ा खुशी की बात। हाँ। हमारे सब रखनो पानी बच जाए। हाँ। और कुल लड़की लिया जाए, चाटू पाटू घासटू कुल लिया चला। सबका लिया चला। और ओकरे बाद छेड़िए भैंसिया कैसे चली? उन्हन के जिन लिया चला। के खियाए? कुल सबका लिया चला ना। कुल लिया चले? हाँ, झंझट खत्म ना। ऐसे ही रहाई दे। हाँ। चला, हम तो कुल लड़कियन बोलावत है। हाँ। जो तू यार तैयार हो क्या हुआ? लड़कियन जाए बोलाए ले, ठीक, और कुल बोलाए ले। हाँ। ठीक है। जे हम बोला के लेके आवत है। जल्दी तैयार हो जा। हाँ, ठीक बा। आंखें खराब हो जाएगी। आवा जल्दी जल्दी। भाग आवा, भाग आवा। चला। आवा। जल्दी जल्दी ना, गाड़ी छूट गया है। ए, चड्ढी ना पहने का हो, देखा था चड्ढिया ना पहने बा। अरे पहिराई ले हो तू। चल, चल, वही पहने, चल। हाँ भैया, भैया, जय राम, जय राम। जय राम। और ठीक बा ना? ठीक। चल थे नहीं तो? अरे, नहीं तो अच्छा हाँ, चला, राजू। भाई, कहे मामा वामा ना आए, मौसम ना आए। अरे, वही तो बतिये रही, तो कहे, चला भाई, नेवता पारा भाई, गर्मी हो चाहे जवन हो, लेकिन नेवता पारा। चला हो। आज गए हो। पंखा लाग बैठे यार, अच्छी। देखा कहाँ का? बुलाई? अरे, बुलावा, आई, घर दुआरवा देखा। ए भाई, कम से कम आवा ही। अरे मामा। हाँ मामा। अरे मामा, नमस्ते, नमस्ते। और मौसा? आओ, ठीक ठीक बाटे? हाँ, हाँ, ठीक है। कैसे? आओ, बाटा भले? हाँ, ठीक बाटे। और सब ठीक बा? सब ठीक बा। डेब्बा धरे है गाड़ी में ना, तीन दिन लैट्रिन होत बा, इतना गर्मी पड़त बा। गर्मी है ज्यादा बा। बहुत गर्मी है। और व्यवस्था कुल सही बा? हाँ, मतलब व्यवस्था कुल सही बा। और टेंट वेंट कुल लाग ग बाटे। बहुत सही। बावर्ची उर्ची सब खाना पीना बनावत है। सही, सही बा। हाँ। और मामा कुछ करे धरे के बा ना? ठीक बा। बस खाली दोनों जने देखभाल किया जाए। ठीक बा भाई, हाँ। कोनो दिक्कत ना, ना, हाँ। पूरा देखभाल करब बस सिर्फ। हाँ, ठीक। और नात बात पहुँच गए कि ना नहीं? नात बात और आई है। अब भाई हमारे जौन बाटे वही बहनी वहनी वाले ना, वही पाछा रहा है। वो तो हरदम पाछा रहेगा, चलो फिलहाल आवत हन, तू अपन काम। नात बात आवत है। नात बात सब आए हैं। साढ़ू भैया नमस्कार। हमारे साथ देख, हमारे अरे, साथ। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और मामा ठीक बा? बैठ जा। हाँ बेटा, बैठ जा। और बतावा, का हाल चाल बा? और ठीक है। कब आवत गया? अब वहीं पिए आए हैं। अच्छा, मतलब 5 मिनट आगे पीछे पहुंचे। अरे, इतनी तगड़ा घाम है। अरे, ना, फोन करे रहन, का भाई बे, का भाई बे? अरे यार, शादी बियाह घर आके अकेले परेशान हो जाते हैं। भाई, ये जिम्मेदार है वो, जेकर शादी बियाह पर है, तो वही जाना थे। दौड़त दौड़त जाना, इतना हैरान हो गया हम। ये तो गर्मी इतना ज्यादा हो जाना, हालत खराब बा। काजे घरे ठीक बा, कौनो बात नहीं है। ये बतावा, हमरा सबके का खातिर काम उम कुछ बा? ना, ना, तोके देखो कुछ ना करे के बा। हाँ। बस खाली, साढ़ू भाई, खाली देखभाल किया यार बार, बस। ठीक बा। अरे, का है? लेकिन एक चीज और जान लिया। हाँ। केउ पानी दाना पूछे ऊछे ना, सब कुछ व्यवस्था लाग बा, अपन लाइके खाइ पी ले जा, ठीक बा? अरे, ठीक। और एक दिन क्या है कि हमका केउ पानी ना, ये बात, ये ना, ये। हाँ, अपन घरे के बात है, मैं पूछे वाली कौन बात बा? हाँ, ना, जवन का सेवा होए हमरे खातिर ओका बोले। ठीक। ठीक? अरे, हमहू सब यार, हमहू सब कुछ करब कि वैसे खाली बैठे बैठे खाबे। सुनो, सुनो। चला, हम देखी टेंटो वेंटो होत है। हाँ। चला, चला, देखे, हाँ। मन करी, देखे, टेंटो हमारे आवत है, बहनी होनी वाले। हाँ, हाँ, हाँ। हाँ, देख ले, देख। हाँ, ठीक। देख ले। आवा लड़किया, दौड़ी आवा। चला जल्दी ले। ना, और कल्ले कल्ले चलता है। घर के मारा देर हो जिया लागत बा। लड़कियो आवा। चला, मामा घरे रहा ना, तो बढ़िया से देखा, जितना जौन बने, सबसे पहले थरी ले खाए ले जाओ की। लखे जी। और खाए में पीछे ना हटत जाए, खा ले जाए, चाहे भलबे थकत जाए, चलत जाए। कौनो दिक्कत नहीं। चलत जाए। और मामी से अपने बाल खटाया, तो खाए बाल रे। लड़की चला आवा, बढ़िया। चला, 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 चला। हे पापा, हे पापा, हमरे ओंघाई लागवा। ओंघाई लागवा। ओंघाई नहीं, सोई, चल नानी की सोई, चल। अब मारा बनाई, रोवे लागबू नहीं, पगलान चला हो, चला। चला। बड़ी ओंघाई लागबन करे। हे पापा, हे पापा, खाना खाओ। कहाँ? ए भूखान हऊ। चला नानी की खाऊ। मुत्ती लागू। मुत्ती लाबा? मुत, तू नहीं मुत। मुत ले ही। नन तो और ही हालत मुतता। चला, मरहन लागत, दिमाग खराब। चला हो, चला। वही अपन हगी मुत, चला। अब हे सुन पहले यार। मामा, मामा पानी पियाता है। सुन पहले, लड़कियों, अपने मामी से बनवत रही, तो छोड़ छोड़ खाए ले, हग भरे मारे, मूत भरे मारे, पूरी दवाई हम कराए, लेकिन कच्चे तो हम खाए हैं, ठीक बा? हाँ, ठीक बा। जितनी मिठाई मिले, ठंडा में कुछ दौड़ दौड़ खाए ले। ठीक बा। खाए पीछे ना हटत जा, चलत जा। ये पता नहीं भाई, फील्ड बनाए है अपन। हाँ, चला। पहुँच गया नानी के, चला। अरे चला, धीरे धीरे आओ, गिरे नहीं जाए। हाँ, लड़की देखा नहीं, मामा घरे आ गई लड़की, बाबा। पहुँच गया। भाभी, ए भाभी। यार, हमार नंदिया आए के बाटे का? अरे मोरी माई, केतना लड़किया हो आए हैं, हमार तो देखते ही भरन जैसे हमार तर ऊपर नीचे जीव करे लागत बाटे। अरे भाभी, नमस्ते। नमस्ते। और ठीक हो? हाँ, भले है। और? और ठीक बाटे। भौजी, नमस्ते। नमस्ते। भले बाटू? हाँ, भले है। ठीक है, भले चाही। हम उसे न्योता सुने चला गए जाने होता। भाई न्योता लेके आ रहे हैं कि वही आवत गए हैं। अच्छा भौजी, बराती कई बजे निकले? बरतिया भैया, अबे समय से निकले, और के बजे निकले? अच्छा, ठीक। ठीक है, तो हम मामी। गोड़ धइले। देखा तो कैसे गोड़ रखा था। अरे लड़किया हमार खुशी बन मामी पाए हैं कि? भरा दिन खड़ा हो जा, जा। अच्छा बेटी, तोहरे कुल हन कि अरियो बगली बटोक लेके आओ, तो देखे के बाद माँ जीव घबराए लागत बाटे। तारन भैया। का करबा? भैया करन तब लिए का स्कूल में लेके? भैया कहन गोरू भाई स्कूल लेके आए तो हम लड़कियों खा ले आए भाई। चल ठीक, लेके आए, तोहर भैया आवत हैं। जा पानी लेके आओ भौजी। मामा। अरे हमार कुल भाईनवा ना आई गए। अरे नमस्ते, नमस्ते भाई ने। हमार जना कुल भाई ना है ना आई गए। नमस्ते, नमस्ते भाई ने। और लड़का? हाँ, भले बाटे। हाँ भाई ने। हाँ, सब जने आई गया? सब आए हैं? हाँ, ठीक बा। हाँ। अरे हमार भाई ना कुल आई गए। जना हम बहुत खुश होई गए। हमका बड़ा अच्छा लागत हमार भाई ना आवत हन के। हइये बा धौरी, ये से छोप के बैठा हैं, जैसे नहीं कुल लड़िके भाई हैं, चल तू पूछी तब धौरी। हइये बा धौरी, ये से लइके छोप के बैठा है, जैसे तोहरे कुल लड़िके वहाँ हैं, ये सब हम अपने लड़िके कहूँ लेके छोप के बैठा रहा है के? देखो है मालकिन, हमार देखा भाई नैन कुल आए गए हैं, और हम कितना हमका मानत हन हमार भाई नैन, को हमार कुल भाई नैन आए हैं, हैं? और हमका बड़ी खुशी बात है, आए हैं। हैं? देखत है, 10 ठो पैदा कर ले हैं, और न कौनो चड्ढी, न कौनो बाल्टी, देखत कौनो मुँह टेढ़, कौनो गड़िया टेढ़ बा, देखत है, कौनो ऐसे निकुरवे ना, कौनो साफ किया बाटे। लड़का 10 तोहर बहिन पैदा, टिटिहरी अस बाटिन, 1000 ठो लड़के पैदा कैले हैं। कहो जीजा, ये बतावा, तोरे 1000 ठो लड़के तू पैदा कर, तो कौन लड़के तोरे कौनो सफाई फाई बा कुछ? का करी भौजी, पूरे ना कर पावत है कुल। का पैदा कर रहे 10 ठे? का बताए भौजी, हमार गलती ना जौन इतना लड़के होइ गए, जौन परेशान हो बहुत। हमरे घर के पछोरा कहने ट्रेन के पटरी गई बे, और ऐसे गई बे, 12 बजे रात के ट्रेन खट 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 आ जात है, और हम उठ जाए थे। जब उठ जाए ना, कुछ काम काज रहत ना है, कुछ हमरा सुझात ना है, उही पे हम जुट जाए। चुप रहा बस यहाँ। तू बहुत बाहर दिया था नहीं। चला को कोनो बात बोला जी।